लागत। सरकारी मनई यही दुआरे बेइज्जत ना करे, ना बेइज्जत होइ जाबू एक दिन। 100 रुपया ले जा। 15 दिन के पानी हमका द्या, जब 15 दिन फिर पानी पिए के होए तो हम फिर जमा कर दे। तो हनुमान जी होइ जाए, काहे में तो लंका मिल गया, अशोक वाटिका उजारे आया। तो के है? हाँ, हाँ, आवत ही, आवत ही। घर में घुसोट के हाथ बुलावा ताके है। का हो भैया? ओ, कहा तो है, बिल जमा करे का है। आय बिल अबे तो काल आए रहन, बिल लइ गए ना तो फिर बिल दौड़ावत हो। कौन बिल दियो तू? आई बिजलिया वाला। हम बिजली वाले ना वही। तो? ये सप्लाई पानी वाले जौन टंकी बनवाई है आपकी। आय भैया, अबे पानी ना आए, बिल तो शुरू होइ गवा। एक महीना के एडवांस लेन जाता है, मान ले हम परसों पानी चालू होइ गया है, परसों पानी चालू होइ जाए, एक महीने पानी पी लिया, भैया तोरे सबको ढेर बहाना आ जाए, कहता खारा पानी है, नोन खारा, का करब? एक महीना के एडवांस 200 रुपये फिर मतलब बिल लागत बाटे, एक महीने में तो 200 रुपया दे दे, फिर अगले महीने एक ही महीने तो फिर 200 लागे, एक महीने एक दे के दोनों पानी चालू करा ले अपन। भैया, ई तो गजब हो गया। हम तो एकर लगवइये ना रहे, मगर जबरदस्ती दे रखना दिन लगा लगा गए ना। बताओ, पानी नहीं है, अब बिल आई के फट पड़ा। उ सब हम आई नहीं कहे, हमका करियो किन गया। भैया, उधर नाती बनवतिया है। तोरे सुविधा खातिर दे, टाइम टाइम से पानी आए, कपड़ा धोवा, नहा, जितना मर्जी पानी यूज करा। तो हमें सुविधा खातिर गए है, तो जब पानी हम सब पाई, हम नहाई, खाई, पी, ओका पी, तब तो ओका बिल दे कि तू तो तुरंत पहले 4 महीने पहले बिले दे लाग। आज 15 दिन से बिल वसूला जाता है, बिना पूरा कुल बिल पूरे मौजा होई न जाए, 12 क 12 गाँव का, तब तक पानी चालू न कीजिए। आज जान ला, यह लास्ट गाँव आटे, यहाँ अगर बिल ले लेता है, तो यहाँ तो पानी चालू कर दीन जाता है। बिहान परसों पानी आई जी। कितना बिल आवत है तो? 200 रुपये वो ले आओ और का। अबे लेकिन टंकियो ना बनी। अरे यार, टंकी से ना, सप्लाई डायरेक्ट दीन जात बा। अच्छा। तो तू बिका मतलब इनका पैसो देंगे? हाँ, देंगे ना का, मतलब कुछ लागे का, पानी लेंगे। इनके 200 आया है। हाँ, तो वह 200 कहा जाता है। दे ना। 200 दे। उका लेता है तो फिर दे। तो पानी पिए, कह जा भाई, आज ये हाला ये जैसे चाहिए ना। चलिए देखिए पैसो कहाँ रखे हैं का। हाँ, रतिया में डाका ढीले का इनके घर। और का? नहीं आती। जान हम तबे हियाँ चोर हो रही। अब दो चार घर और बचा है बस। अरे दो चार घर है बस, ले ले, ओकर बाद चला हुआँ पैसे जमा कर, पानी सानी हर बार ठहरावे एक आध दिन दिखाई देन का सब बस। ले। हो गया। चलो इनके बिल मिल जाएगा। ई बारे कहत रही कि का गड़ावा दिन नलका नलकी मगर काट देते हैं। हाँ, अरे भाई समरसेबुल गड़बो, 40-45 हजार रुपये भरब जरूरी है? हम कहते 200 रुपये महीने दे, नहातू धोवा, चाहे जितना कपड़ा धोवा। अरे, उ बहुत चली है, पहले चलत रही, एक 10 दिन ना चली ही, सब देखत रही, देखा। ई बिले बिलाए, और कौनो देखा, हम आज जौन काम करते ही, बाकी तोका पानी ना मिले, बताओ, ठीक है? चला, ठीक है। चला हो। के आए? अरे, केहू आ घर में? कहाँ चला जा? केहू घर रहा, चला जाबे, दवाई चला के बनवाए हुआ। के आ भैया? अरे, आवत है, वो बिल जमा करे का है। केथक बिल? हमरे घरे केहू है ना, हमरे बूढ़ा बूढ़ा हुआ रे कतौ गा, हाँ। बूढ़ा से नहीं लेका है बिल, पैसा। पैसा तो का हुआ जौन अटे, सब केथक मालिक अबे हमरे खुदे यहाँ, हम का जानी। हम कहत है, जौन ई सप्लाई वाली आटे, पानी टंकी वाली बिल। पानी टंकी वाली? हाँ, हाँ। पानी दबाई पियत यहाँ बिल बुढ़ाऊ जाना है। कहो, ई कौन वसूल नियम आ? हम तो इस तरह नियम ना देखे ही कि बे पानी टोटी में तोहरे नहीं गाड़ के चला गा 6 महीने से। अरे तो अब सब तैयार हो गया है ना, अब परसों से पानी आए, पहले एडवांस बिल ले जाता है 1 महीने वाली। तो पहले पानी आवत महीना 15 दिन पियते खाए, तब मनई मानता तो उचित रहन है। अच्छा, तो पानी पी ले, अब तुम बिल भुलाई जाते का? कैसे भुलाई जाए? अच्छा, बिजलिया मनई बाय परत है, बिजली के बिल नहीं देता है। बिजली से काम तो है, मान ले, रुक जाता है, हाँ। लेकिन पानी से तो काम ना रुके। सोच के अलावा हिम्मत ना हो, तब नलका से भर लेता ही। सब बोर करा ले। तो ऐसे अच्छा मतलब तू सब बहुत होशियार रहा। अरे होशियार ना हो तो टंकी बनवाई। लाओ, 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 पैसा दे, ढेर देरी समय ना हमका। और दुआ दे। कैसे बिल आवत है? एक टंकी एक पानी की कौन हिसाब से बिल आवत है? महीना हिसाब से अब जौन आवत है, लेकिन नोटा या आवत है। नोटा वाली बात ना है ना, मतलब कि 1000, 500 कई रुपया महीना आए। 200। अरे महीना 200 आवत है बस। 200 महीना में तो कसका कम बाटे। हम तो सुने रही सरकारी आटे गड़त बा, फ्री में आए टाइम टाइम से पानी। सरकारी या तो जौन ई सब खर्च वाला आगा, उ कहाँ से जाए? यही बरे कहत रहे अपने बुढ़ऊ का कि एका टोटी गड़वावा जिन दुआरे, लेकिन हमार बात माने नहीं। झगड़ा जिन कर ला, पैसा दे। अच्छा, दे 200, हमका ढेर के राजनीति नहीं करेगा। हाँ। हम और राजनीति ना करे का, हमरा बूढ़ा बूढ़ा वहाँ ना है, जब अइहें तो आया जाया बिल लेहा, जानते ले लिया तब ला। लड़े बड़े लल्लू, ई ना कहूँ कि बुढ़ऊ आई हमें लड़ी। हम तोसी लड़त ना है भैया, हम इतनी समझदार है, हम तोसी बहस करत ही बस खाली इतना। तो ठीक है, तोका बता देत ही, आए जइहें, पैसा जमा करिहें, तबे तोरे यहाँ कनेक्शन पानी चालू होई, ना हुई आगे से बंद करवा देब, ठीक है? इनका सबका तो ना हाँ, से देब वही में। हाँ, भर दिन जे हुई, पाइप जाम कर देब, जब तक 200 रुपया हाँ, तू रहे दे, जाम कर दे। हमरे मोटर समरसेबुल बाटे, हमरे नलका है, हम तो ना कहे हमरे दुआरे लावा टोटी गाड़ दे, तू बिजली बिल ले करे। जे बंद होई जे। वो बंद करा देब, घबरात काहे हैं, चला ठीक है। जबरदस्ती अइहैं मीटर कतौ गाड़ के चला जइहैं, जबरदस्ती अइहैं कतौ केबिल काट के चला जइहैं, और जबरदस्ती अइहैं टोटी गाड़ के चला गए। अब हू बरे, बोलती है। अब हू बरे यहाँ जबरदस्ती बिल ले। तो सबको यार पानी वाले हैं का, ऊ सब का जानी। हमका बिजली उजली तोका बताए मतलब ना है ना? हमहू तू मतलब बताए, लेकिन हमहू बताते कि ऐसे सब जबरदस्ती करे आवत है। केहू ईमानदार मनई है ये ना, है ना, ये दुनिया में। देखा, ढेर के फालतू हमारा दिमाग न चाटा। ऐसे ना तोरे के नाम 20 मेहरारू दिन में चरावत है। जौने गाँव जाते तोरे के नाम बहुत जने रहते, हम जनबो करीत है। तोका पैसा 200 रुपये दे के पड़े, ये सरकारी पैसा। मेहरारू चरावत है यार, तू तो बिल लेता है, कुल बताओ तो। जना मेहरारू गोरू बरधा होई कि मेहरारू चरावत है। अरे चुप। अगर उल्टा सीधा बोलबे ना, ये चप्पल उतार के मारे लागब। सरकारी मनई यही दुआरे बेइज्जत ना करे, ना बेइज्जत हो जाबू एक दिन। चला हो। चला जा चुपचाप, बस यहाँ से दिखा जिन पारे हमरे दुआरे। हाँ, यहाँ बिल ले, पानी नहीं आए, बिल ले आया। आ जावे बूढ़ा बूढ़ा हो तो कह देबे, उचार के फेंका टोटी पर। यार, हम एक चीज ये देखे ही, का? मनसेधू क झेलब ठीक है, लेकिन मेहरारू इतनी खिचखिचाई होती, उनका 2 रुपये दे और 200 दे में जान ले, पहाड़ लाते का जान ले। हाँ भाई, गहना गहना बनवा खोए अपने खातिर, तो मार नोटे नोट निकल। हमार बूढ़ा बूढ़ा ना हते कि हमरे बूढ़ा ना बाटे। हाँ यार, लेकिन जानता है, अब वही यार, जिस चप्पल वो उठाए, हम तो कहे तोका लतिया इस कस के सारे गाँव। हमका लतिया तो तोका मजा आवत। अरे और का, एम्बुलेंस बुलाई ले जाए, तोका भर्ती करी था आज किशनगंज में। हरामखोर। चला। और काका? हाँ भैया, का, कैसे, क्या? का बात चेक करता है? अरे, ये मुरब्बा आया हो। अरे, तो लाओ, बैठी पानी वानी लाओ पहले, ओकर बाद। अरे, अबे हम चीनी नहीं डारे भैया, अबे वैसे बफाए है केवल बस। अच्छा, ओरा चुराए है। हाँ, चुराए है। हम जानी अलग बनवत खाते, तबड़ नहीं, यार, अलग बनाओ खाबे, इतना बड़ा पतीला हम खाबे, राजू, गजब। अबे, चाहे नहाए, काका। हाँ भैया, कैसे आया? गोड़े से। गोड़े से? हाँ। और काम कहते हैं, मूड़ से उब्या? नहीं, तू तो पूछा था कैसे ना आया है? नहीं, कौने काम से आया है? बिल ले आए ही। बिल तो मुँह से हमरे ढेर है, एक बिल तो है, यही दिखाती है बाबू। अरे काका, वो बिल ना है। नहु कटिया गया बुढ़ाई। चुप रहा यार, बतावे तो, अब बुढ़ाई गया है, वो दिमाग कम काम करत है। का? काका, हमसे जोनी पानी एक टंकी वाली बिल है ना, पानी आवत ना। सप्लाई। हाँ, हाँ, ओके बिल ले। कहो अबे पानी ना आए, तू पहले बिल ले आई गया। फिर वो, ये सब कहा था। अरे बतावा कहीं काका, समझाओ जल्दी। तो भैया, पनिया दुइ चार दिन पिए खाए द्या। पनिया पिए खाए देब, अगर एक महीना के एडवांसो अगर तू जमा करबे, तबे तोहरे दुआरो पनिया पहुँचे। हाँ। अरे यार, एडवांस लेत हई। ये महीने के दे देबे। हाँ। जैसे परसों से पानी चालू हुई है। हाँ। आज तू बिल जमा कर दे। हाँ। आज से तोहरा रजिस्टर में चालू हुई गई, आज से तू बिल दे दे यार। आज से पानी चालू। मान ला ये 2 दिन तो बेकार जाए, जैसे आज पानी ना आए, कल ना आए, परसों पानी आ जाए, ओकर बाद 30 तारीख का, हाँ। 30 दिन बाद, हाँ। फिर तोका बिल दे पड़े। कहो हर महीना लागे? अब चाहे हर महीने दिन ना, एक साल का जमा कर दे इकट्ठा, इकट्ठे पाई जाते हैं। हाँ, ये ठीक कहता है, एक साल जमा कर दिए, दुआरे पानी का तो छिट्टा ना पड़ा। छिट्टा ना, एक बूढ़ा चढ़ा दे, बूढ़ा, जौनी समय खोला हुआ घल घल आएगी ना, हाँ। चाहे जितना नहाया। नहाया, जो मर गया, बूढ़ा चढ़ गया ना। अरे, ये लखे ना, तू सब एक काम करा भाई, हाँ। कितना बिला पड़े? अब बिला हुआ है, जो सब का नाम है इनका? इनका है राम खिलावन। राम खिलावन? हाँ। इनके तो यार 350 बतावा दी है का? अरे यार, हमा कहाँ बताए राजू, कैसे चूतिया बनवत हाथ गया? अरे काका, होई गयो है गलत, 200, 200। इनका सब चूतिया ने बना पाओगे, समझे? बतावत हा राजू नहीं के। 200 काका, वो सब देता है। 200, 200। 200। 200 पर महीना। कुछ कम कर दे भाई। काका, अभी ऊपर से है तो हमसे कहाँ कम करब? अरे यार, ऊपर के बात छोड़ा, तरे वाला नहीं देख सकत कुछ। पहले काका सुना। हाँ? एहमा मान ले, हम तोहार 50 रुपये छोड़ दी। हाँ। हुआं लइ जाब जमा करे तो 50 रुपये हमका अपने जेब से पोर के 200 दे के पड़े। हाँ। तो यार, कतो 250 लेन है क्यों से? ओमा 50, ओमा कटौती कइ दे। तू कहा था वैसे, उन्हों कह दी। तू जानता कौन हो, मैं चला गई। हाँ। एक मेहरारू वही चल बैठे रहे, वो एको बे देबे ना, भाई, कहीं बुढ़ऊ वहीं लग जाइए, मेरे देंगे। कहो। ये सो होता है, और तू बता, बता, 250 ले ले। अब ओकर समझ नहीं है। वो 200 दे दिया, बहुत है। का बताई हम, तू तो जौने अवचटे माया चीनी के पैसा धरे रहे, वो हम चीनी खरीद नहीं लगता, तू ठीक दे दे तो। अरे, अबे हम डाए नहीं, राजू का ओकर निशान और वो चुराए यहाँ। अरे, तो दई दे ना, हम चिनिया डाल ले बतवा में। हाँ, वाह, झरिया बता था उधर, कैसे जब गया है तोहरे? जब ये तो बच्चा बहुत ये है, लेकिन पैसवा एक कम नहीं जनात है। एक काम करा भैया, हमरे पास अबहीं पैसा है ना। काका, ऐसे सब कह दिए, हमारे साथ मेरा हाथ डाल दीजिए। ना तो हम तोका उधार दे यही। हाँ। ठीक है? हाँ। हमार आदत ना रोज रोज दुआर घेरे का। सही बात है। महीने में एक दिन आउब। आया। महीने में एक दिन आउब, तो हमका एक्के दिन, वही दिन पैसा चाहिए। हम ई ना आज अब तू कह दे, "चला भैया भियाना," तब तोहरे बिना हम फिर भियाना आई इतनी दूर। हाँ। भाई देखा, पैसवा नान कैसे उधार ले, एक काम नहीं करते? हाँ। तू 200 लेवा, हमका दे दिया। हाँ। और तू जब एक महीना पे आया, हाँ, तो हम तोका 200 और मिलाए के, 200 और मिलाए के दे दे। हाँ, देखा। काका यार, बहुत चालाक है। बहुत चालाक। अरे, हमें कौन चालाकी, उधारत मांगत है राजू। काहे बरे हम तोका 200 रुपया दी? जौन तोका देब हम, हाँ, उहे देबे तो हम तोका दे देब। हाँ, बराबर होइ जाए। तो उ बराबर होइ जाए। सुना, जब आउबे अगले महीनवा में पैसवा लेत, हम तोका 200 ज्यादा दे देब। यही मतलब 400 देबे। हाँ। तो काका का बतिया, कौन बतिया, एमे बड़ी बतावा, उहे तो बच जाई फिर। हम तोका बता दे काका, हाँ, कम एक बात। हाँ। तू चला आया। अच्छा। वहीं लेके। हाँ। टंकी पे। हाँ। वहीं 200 रुपये तू जमा कर दे, कल जमा कर दे, परसों तोरे ही पानी आई। अच्छा, मतलब, एक अंतिम डेट तो नहीं ना? नहीं, 2 दिन है अभी समय। आज भियान? भियान। चलो। आज तो माल बीतिन की। हाँ। भियान आके दे दे, परसों पानी आई, अगर न देबे, हाँ, फिर एक महीने तू पानी न पउबे, फिर एक ही अगले महीने पानी पउबे, हाँ, बीच में जमा ना होती लेके। अच्छा। और पानी, का? हाँ, पानी तोरे खींचे, मुसट्टी घुसो में। एक काम करा ना। एक देखा, एक जुगाड़ हम सोचत ही। बतावा। तोहका हम दे देत ही 100 रुपया। 100 रुपया? 100 रुपया ले जा। 15 दिन के पानी हमका द्या, जब 15 दिन फिर पानी पिए के होए तो हम फिर जमा कर दे। हैं? चला, सही है। यो सही चला, है। ठीक है। नहीं भाई, देखा, ठीक है, 100 जमा लिखा, 100 बाकी। यार, लिख दी नहीं। हाँ, 100 हमारे बाकी कह दिया। तो बाकी है और नहीं 15। लेवा 100 तो अपने लगे से ले लिया, और हम हमारे लिख लिया। ये सब ना होए। बताओ, तो अब चला का 100 दे दिया ना, 15 दिन चला, पानी ठीक है। अब अच्छा ही बतावा यार, मुरब्बो देवे दो ठी। अरे यार, हम अबे हम नून डाल के दे देई। अरे वैसे दे दे, हम चीनी का डाल ले रसी बनाई के। ओका यार, ओका खाए, गैर खाए बेकार है, ओका अबे सिर्फ चुराए ना बस वो। बस। दूध दे दे यार। अब, अरे यार भाईवा, काहे को हम अपने लड़किया नंगा रहन ना दिन, हम तोका दे देब राजू नहीं के। ना देबे फिर? झूठ है तो बस 100 निकाले ने। हाँ, बताओ। अच्छा काका, ठीक है, चलते ही फिर 100 रुपया ओका, हाँ, ठीक है। और सुन ले, लेट लपेट होई तो हम जमा कैले, हम तोका बाद में दे देबे। लेट लपेट में पानी बंद, 14 दिन पानी ठप होइ जाए, का जाना 15 दिन पानी न पउबे। बतावा ले, के कानून आइ के साला, पानी न आए और जौन आटे ही माए पहले बिले में आइ के लै दिया। खाना बना के निकले यार, ठीक है, बात करें। ए भैया। हाँ भैया। बिल चाहिए यार। कितना बिल? पानी का है। पानी कब से बिल आवे लाग? अब शुरुआत भाई, अबे तक ना होता है ना। हाँ। अब आए, हर महीना आए। वो तो अबे तक हम नलका भर के पियत रहे साहब। हाँ, तब नलका उलका चलावे जरूरत ना है भाई अब। अच्छा। अरे, अपनी ये सप्लाई ना करवाई तो रखी है। हाँ, कि गड्ढा खन के पाइप वाइप डालत रहे। हाँ, टोटी ओटी लाग गया कि नहीं? लाग गया है कि इतनी बड़ी पात्र के। हाँ, हाँ, टोटी। हाँ, हाँ। दोनों पनिया भर के, वो वाली लगा है ना, लोना वाली। हाँ, हाँ। परसों पानी आई जी। अच्छा। हाँ, तो वो पैसा दे। पैसा? अरे बिल दे यार। पैसा ना है। पैसा ना है? हाँ। तो यार ये कर्जा मांगे आए हो तो रखी हम यार। अरे यार, घर के है के ना, देखा था खाना बने खाए के निकला था ही बतावा था। तो खाना साना बना के आए का मालिक, मलिकाना बाटे तो 200 रुपये तोहरे बिल ना है बा। मतलब कि भूख लागे तो यार बनाओ भाई के, के है के ना, सब घर छोड़ के गा हम परदेस। तो ये बतावा। हाँ। तो कैसे हो तोहार बिल फिर, पानी न पीबे फिर? पानी पिए यार, लेकिन एक काम कर, कुछ दिन को मोहलत नहीं मिले। कुछ दिन का? मोहलत भैया, कुछ दिन के है, 2 दिन के है बस। मतलब आज, कल, परसों पानी चालू करे का है। हाँ। तो जे जे तो जमा करता है, उनके किया पानी पहुंच जाए कल सुबेरे। अगर नाही, ना जमा जे करता है, ओकरे किया ब्लॉक के बंद के दे। ब्लॉक ना, मूस घुसे उठता है पाइप में। हाँ, वो जाम के उठे। हाँ। तो चला ठीक है, एक काम न करा, कल जमा कर दिया, रात पैसा ना है, कल गेहूं से बेच के लाई दे दिया। तो फिर आओ नहीं अब? हाँ। टंकी बाबू पे तो का। कहाँ भाई टंकी? आई तो हाँ, टंकी बनी है तो टंकी ना देखे। यार, ऑफिस, ऑफिस ही अपने हाँ, तो ऑफिस बतावा ना। हाँ, वही माइक दे दिया। चला, ठीक है। ये तो है ना। पूरा बकाया लिखा। राम नहीं हो? हाँ, पूरा, पूरा, पूरा। पूरा बकाया है भैया, तो है 200 रुपया है, ठीक है? चला, ठीक है। ये तो यार प्लस में कुछ और लिखे है। अरे, वो सब जिन देखा। हाँ। अलस पलस बाद में देखा, पहले 200 रुपया एक महीना वाला दे। चला, वो 200 है भैया। चला, ठीक है, कल जमा होइए। ठीक है। चला, ठीक है, और जौन आटे, जितना जल्दी कह देबे, उतना जल्दी दुबारे पानी पउबे, हैं? ठीक है, बकवास न करा, हमार भैंस पियासी है। हम भैंस जाए पिया दी का? ना, हम जाते हैं। अरे, पैसा एक न देख, देखा था बकवास है तरह। अरे यार, ये तो केला घाव लाई है बेचार के। और के नाती, तहार बाप लगाई गया है ये केलवा? अरे यार, चला, चला, भुखाई है, का करी? अरे, का करबा, जेकर के मन करे, वही टूट पड़बे तू। अब भूख लाग गया, ई सब ना दिखाता, के के या के के ना है। तो हनुमान जी हो गया, काहे में तो लंका मिल गया, अशोक वाटिका उजारे आया। तो हम मन कहे अपने मर्जी करबे। सब देख लेंगे, मारो जाबे। दूसरे क्या? भुखान हाथ खरीद खा लिया, चला। एक ही। यह उहारी हमका नीक नहीं लागत। एक ही यार। अरे देखा दाद, बीच ठड़िया लगा, अगर देख लेंगे ना तो फिर खैरो ना यार। चला।